क्यों धा के लड़िया तो दुनिया के टेंशन, भैया ई, भैया ऊ। अब हम बने न बने, चली मिली, देखी का बात है यार इन्हों लोग। नमस्कार। विधायक जी, नमस्कार। और का हाल चाल है? ठीक है बाबू, बढ़िया है, अपन बताओ। अरे, अपना एकदम बहुत ठीक ठाक है सब। अरे, विधायकी के माहौल कैसन चलत है? अब विधायकी माहौल का हो, सब कहत है कि जीत जाबो। तो जीत जाबो हो। हाँ। तो जीता हो आप। हमरे यहाँ सब कहत हैं। हाँ। हाँ, कहत हैं कि अबकी कमलेश दादा विधायक बन जाइए। चारी ओर आपक चर्चा चलत है। सच्चे? हाँ। सच्चे। यार, चर्चा तो हमार बहुत है, लेकिन खर्चो हमार बहुत है। तो जेकर खर्चा है, वोनहीं चर्चा है। बस, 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 सही बात है। हाँ। तो जीत जाब हम विधायक? अरे, बिल्कुल जीता हो। बताए तो तुझसे भैया। हाँ। ए, लखनऊ, हाँ। गोंडा, बहराइच, फैजाबाद, बलरामपुर। हाँ, हाँ। अरे, अब बताए तो इतना फोन आवत है कि जीव कचान जाता है, अनमोल भैया। विधायक जी, जीत जाबो, टेंशन ना लियो। और ई ना सोचो कि हम सब पानी चढ़ाई बाटे। हाँ। जीता हो अबकी विधायकी। सच्चा? हाँ, खुला वोट से जीता। खुला वोट दीन जाई हम सब। हाँ। और खुला समर्थन है। समर्थन नहीं। पूरा गाँव गढ़ी यका सब जान आपके लियो, तरफ है। यका जान लियो। हाँ, हाँ। हाँ। जितना मेहरारू लोग हैं, हाँ, हाँ। भौजाई लोग, हाँ, हाँ। सब कहते हैं कि बन के तू विधायक। हाँ। ए, जियरा फूल हमार गुब्बारा। हाँ, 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 तो बन गयो। जब भौजाई लोग कह दिन विधायक बन गयो तो बन बन गयो विधायक। यका जान लियो, हाँ। अगर हम विधायक बन गए, हाँ, हाँ। तोहरे लोग के हाँ, हाँ। फोने पर काम होई। बिल्कुल। हमरे मौसी के लड़का बैठा है ना लखनऊ में। हाँ, अच्छा, हाँ। अच्छा। मौसी के लड़का, उन्हीं तो हमार टिकटवा दीन। तो अच्छा, भैया, अच्छा, हमरे लोग के कहूँ जुगाड़ उगाड़ लगवाए दो कुछ। अच्छा, हाँ, हाँ। हाँ? हमरो लोग के वही जुगाड़ उगाड़ कहूँ लगवाओ, बन जाओ विधायक पहले। प्रधानी तो जितवाए दिहो, चार ठो प्रधानी दवाए दिहो। ये प्रधानी तो ऐसा चुटकी बजौते जीत जाबो। हाँ। हाँ। और धंधा पानी सब छोड़ा जाई और प्रधानी लड़ जाओ जी अबकी। हाँ, और हम लोग का निशानी में तो खटिया निशानी रही। हाँ। चला, वही हमरे लड़के जीत लिया जाए। ठीक है, हमें विधायक हो जाए दो। हाँ। बस, बस। प्रधानी सीट तोहरे लोग के लिए पक्की। तो जीत गयो। दो चार प्रधानी तो वैसे दवाई दिहो। मेहनत दबाई कर दियो, हम विधायक बन जाए, ओकरे बाद देखो। हाँ, बिल्कुल, तो जीता हो। बताई थे, तुझसे बताई थे। हाँ, हाँ। विधायकी प्रधानी जीत जाओ चक्कर ना। हाँ, हाँ। जानता हो, यहाँ फायदा ही है चक्कर, जितना लगाओ ना, हाँ, हाँ। मान लो 5 लाख, 10 लाख तू लगाई लियो। अच्छा। ओकरे बाद में 40-50 लाख हाँ, ऐसा ही धरा है। ए, का करे रही? का, कौनो काम ही नहीं। तनी भर काम करावा जाए और बाकी गटा के अंदर। गटा के अंदर। लेकिन ये तोहरे लोग घर के हो। हाँ, हाँ, अरे नहीं, नहीं, कोई ना जान पाई। और तोहरे लोग जब प्रधान बन जाओ ना, हाँ, हाँ, लेकर ढेबरी लालटी हम, अरे, जितना बचत जमीन है, हाँ, यहाँ सब ठकाई लीन जाई। और जितना जमीन बाटे, सबका ताल खोदवा डाला जाए। नात बात के नाव कराई लिहो तोहरे लोग। हाँ, अब इससे ज्यादा का हम विधायक रहब। हाँ। तोहरे लोग प्रधान हो जाबो। अरे, गट जाई, गट जाई। अरे दादा, बताए थे मार दिन जाओ जे पंप फूल जाइए, कोई बोला तो। कोई ना है। कोई आइबे ना करी। अब विधायक जी टेंशन ना लियो, विधायकी जीतो, अब बस वही तुरंते बाद है। सच्चे? हाँ, सांसद ही लगाई दिन जाइए। अरे दादा, अरे हमार करम जाए तो हुए न रहे। बस, बस, बस ये 5-10 साल और जीते दियो। हाँ। और सीधा सीधा मुख्यमंत्री चलो, घर पनिया पी लियो। अरे बहुत लोग हैं चक्कर में, लेकिन आपके नाही कोई टक्कर में। जीता हो। सच्चे? हाँ, हाँ। तो लोग हमें पानी तो नहीं चढ़ा। नहीं, विधायक जी, अरे। विधायक जी तो है पानी चढ़े हम सुबह। नहीं, हराए के हमार पैसो भूल जा। नहीं, विधायक जी, एकदम आप जीता हो। रखे हो, मुझको कुछ देते हो? काहे नहीं, चलो, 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 काहे ना? चला जाए। चाय पानी खर्चा काहे नहीं देब? चलो भैया, चाय पानी पियो, खाओ, मौज करो।